जेकै गल्ला बंद हो, गल्ला बंद हो, खोल के लाओ, खुला हो तो उठाए के लाओ। बाबा, हमार कमीशन निकाला। अरे बच्चा, सब तो उठाए लइ गए, कहाँ से हमका ज्ञान ज्यादा जिन पेला, जल्दी बतावा, जल्दी निकाला। अब बच्चा आया है ना, है बच्चा। जल्दी करा, नहीं तो चूतिया बनवा। जब देखा तब घरे वाले पैसा, पैसा, मेहरारू, लड़के, सब पैसा मांगत हैं। कहाँ पाई पैसे? अब चलता ही आज ही नदी में कूद के मर गया। पैसा, पैसा, कितना पैसा हो जाए। चलता ही आज ही। जड़ा तो बा, कूदी कि न कूदी, गिरी लागत बा। अब काव करबे करी, पैसा मांगत हैं घर वाले, चलता ही आज कूदबे कर। अरे यार, बहुत ठंडा पानी यहाँ, कूदी कि न कूदी। अब घरे वाले जान उबिया ले हैं, पैसा, पैसा, ऐसे अच्छा आज हम कूद इंजाब जिए रहूं के देखा चाहिए। हे बच्चा, हे, हे, हे। का बा बाबा? हे बच्चा, काहे मारत हा मत कूद के? हमका कूद के मरे जा। आवा बच्चा, आवा, आवा, आवा। आवा, लौट आवा। हमार परेशानी तू ना दूर कर पउबे। का भा बच्चा, का बात है? अरे हमका बहुत परेशानी है। कौन परेशानी है बच्चा? आवा, आवा, लौट आवा। नहीं बाबा, हमका कूद के मरे जा। हमका कूद के मर जाए। का भा बच्चा, का भा? हम ढकेल देत हा, गिर पड़ता ही। ई बताओ बच्चा, का भवा? हमार परेशानी तू ना दूर कर पउबे। बच्चा, एहमू आवा, सब परेशानी तोहार दूर कइ देब। का बात ये है? हमार परेशानी दूर कइ देबे? हाँ, तोहार दूर कइ देब। हमका पैसा चाहिए। तो का आवा, एहमू आवा, तोहार सब पैसा, जितना पैसा चाहबे, उतना पैसा तोहका कमवा देब। नहीं बाबा, हमका नहीं, नहीं बच्चा, चेला। आवा, तू चेला तो मैं बन सकत है। आवा, एहमू आवा, काहे का? आवा, का बात ये? ऐसा है बाबा। हाँ, बतावा। कि घरे वाले जो ना मेहरारू, लड़किया, जौन से जा, पैसा दे, पैसा दे, कहाँ से लाके पैसा दी? ऐसे अच्छा रहबे नहीं करब। हम सोचे विचारे कि नदी बाढ़ी है, चलते ही कूद के जान दे। नहीं बच्चा, जान देहे से काम ना होते। हाँ। हाँ, तू हमार चेला बन जा। हाँ। तोहका इतना पैसा कमवा दे। हाँ। कि धरे के तोहरे जगह न रहे, इतना पैसा कमवा दे। अरे बहुत अच्छी बात है बाबा। हाँ। अगर पैसा मिल जाए तो का बात क्या है? मिल जाए। मिले? हाँ, हाँ। कैसे मिले बाबा, बतावा, हमका का करे के पड़े? देखा बच्चा, हाँ। तू हमार चेला बन जा। हाँ। हम तो चेला बन गए। अब हमार जब चेला बन जाबे, हाँ। तो जाया दूसरे के लिया आया। हाँ। हैं? हाँ। कहते हुआँ एक चमत्कारी बाबा आए यहाँ। अच्छा। हैं? हाँ। 1 रुपया देइहें तो 2 रुपया होए। हाँ। हैं? हम कह देब, सबके फंसाए फंसाए ले आवा। हाँ। और आधा बात तोका दी। ठीक है बाबा, ठीक है, ठीक है। हमका पैसा मिले आधा? आधा पैसा तोका दी। जैसे एक जने 100 रुपया देहें। 50 तोका दी। अच्छा, ठीक बा बाबा। हाँ, 50 ठीक बा। लेकिन ई राज हमरे न तोहरे अंदर रहे। नाही, कतौ क्यों ना जा। हाँ, खुले न पावे। लेकिन इहो बात है बाबा कि नदी में हम सुनत न हो, बताई दी। वो ना बताई, वो गंगा माई यही। अच्छा। हाँ, गंगा माई केहू सबके माई यही। हाँ। ये केहू को न बताई है, केहू बतौबे न करी। हाँ, नहीं, ये बताई दे तो 20 लाख पर। चली, बाबा, हम चेला चपाट जौन होइहें, हेर के लइके आवत है। और तब ताई तू पूजा पाठ करा, नहा धोवा। जा फिर फंसाए के आया लइके। ऐसे कूद परे आई हम। हाँ, हाँ, हम जात है चेला फंसाए के। हाँ। दूसर। हाँ। केहू फंसाए के ले आवा, हम चल गंगा से जल भाई, एक बड़वार मनई लइके आवत है, और डइहे 10-10, 20-20 हजार। जा फिर जा, हम चली गंगा जल लेके। हाँ, ठीक है। हे गंगा माई, खूब पैसा कमवाए देहू। चेला एक ठे भेजे ही, और जितना पैसा करबू हुक देबै। चेलवो का हमरो पेट भरे गंगा माई, तुहू के कुछ देबै, हम दान करब माई, लेकिन खूब कमवाए देहू। जय गंगा माई। जय बाबा साहेब। ले मालिक, गलती क्षमा कर। जय मालिक। सब। जाए। जाए। अबे यार, समोसो ना अच्छा लगा है, लगता है कौनो दिमाग लगावे के पड़े। और का हाल चाल है? बढ़िया है भैया? हाल बढ़िया है। नहीं, अजमत का इंतजार करत रहे, कहीं ना नजीब गा है। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। का हो ना अजमत? अरे, का बताई, बहुत दिक्कत में चलता है। बैठा यार, ऐसे बैठ जा। ऐसे बैठ जा। ऐसे हम आउ घूम परे। और थोड़ा मूड बिगाड़ रहा हमारे। हाँ। यही जंगलवा नदीवा पे हाँ। एक जने चमत्कारी बाबा आया। अच्छा। अम्मा बहुत जान लो, जानकार बाबा हाँ। अगर पैसा वैसा के प्रॉब्लम रहे केहू के, तो तुरंत बताए देत हैं और मंगवा देत हैं। सही में? हाँ। मजाक करता? नहीं यार, मजाक ना प्रूफ दे सकत है? अरे यार, चला दिखाई और कौन बताई? सही में? हाँ। और जैसे ठंडी लागत रहे तो? अरे ठंडी लागत रहे, एक फूंक मारो ठंडिये जाए, जौन जौन गर्मी छिटके की चुए लागे तो। मेहरारू ना है, मेहरारू में देवाई देंगे ना। अरे यार, अब तू कहबे सरग के तरई मंगवा दे, लेकिन उनके अंदर खासियत बा। बात है? बहुत ज्यादा। चला मिलावा फिर आज। तो चला चला दिखा भैया। हाँ, चला दिखाई। चला भैया। चला दिखाई। भौकाल मारा था भाई। भौकाल ना यार, सही हो गया था। भौकाल पेले तो ही पेला अरे यार, हम कहता ही आवा देखा। ठंडी में परेशान करा। यार, अजमत कहाँ लिया है, चलता है किनारवा, किनारवा। अरे, अबे कहाँ, अबे तो बड़का नदीवा बाटे ना। बड़का नदीवा चले के रास्ता तो हाँ, यार, ये यार रास्ता हो गया। चला। अब सही। आवा। ये तो बहुत बड़ा जंगल है यार। अरे, जंगल में तो है ये है बाबा। जंगले में है। और का? बड़ा ठंडी पड़त है, कैसे रहत है यार? अरे, वैसे उघारे वो ओमा का, हमा तो है का, इनका गोजाए दे, अगर नौटंकी करिए, पेले हो। चलो, अगर झूठ निकरा बच्चा, तो ठंडी में हाथ तोहरे ऊपर गरम होए हमार। अरे, जब झूठ निकरे तब ना। हाँ। अउआ भाई जी। अरे, सुने नहीं दे यार, जइया अगर झूठ बोलत होइया, वहीं बताओ, इतना दूर हमका तो ओका चूतिया बना के अरे, का बतलात है, आवा। अरे यार, कुछ ना बतिया, इन्हें का। जय महाकाल, जय बाबा भोलेनाथ, जय शंकर भगवान की जय भोलेनाथ, जय बाबा, जय बाबा साहेब की जय मालिक, जय महाकाल, जय बाबा साहेब, जय हो चेला। आ गया बाबा। जय महाकाल। अरे यार, कितना लंबा है यार भैया, हम तो चलत चलत गोड़ पिराए लाग हमार। अरे अबे जल्दी थोड़ी के बाबा मिल जाइहैं। हाँ। पहुँचबे हुआँ की, ओकरी बाद बहुत अच्छा बाबा हाँ, बहुत जाना माना है, आज हाँ। तोका धनवाई बेच। अरे यार, धनवान ना, धनवान कहा थे हम। हाँ, हाँ, वह धनवान। तू उल्टा सीधा बोला था, मूड खराब करा था तू हमारा। अरे, आवा, आवा, नहीं भाई, कतौ चला जाएंगे, बहुत जने उनका घेरे हैं। अब वहीं ऐसे ध्यान दे रहा, इशारा हमके लगा था बुढ़वा फंसावत है। हाँ। अगर फंसाए तो एक चापे। आयो रे माँ। हाँ, हाँ, ध्यान दे। हाँ। आवा यार, का भसर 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 ना करता है, चल बे। यार, वैसे बिया, यही लालच बहुत बुरी बला रहा है। आवा, आवा, बे, पहले मंदिर पहुँचे। हाँ। हाँ। अरे यार, देखा ना, गोड़ो हथवा तोड़ ले जा। अंड बंड बोलबे, बाबा कहाँ तो ये सब हो। यार, देखे बाबा का। बाबा, जय श्री राम। बाबा, हर हर महादेव, जय हो, जय हो। बाबा, हमारो कल्याण करा। कल्याण है बच्चा, हो जाए। हो जाए, हो जाए बच्चा, हो जाए। हो जाए? हाँ बच्चा। बाबा। हाँ बच्चा। देखा, दू जने बहुत परेशान रहे, इनका लिया लाए ही, इनका दोनों जने का धनवाइक भेजा। इनका तो कैसे बोलता है? ई का बाटे बोलता है? अरे धनवान, धनवान। हाँ, ठीक से बोला। इनका कह दिया। धन के चक्कर में आई, हम सब परेशान है, धनवावे ना। हाँ। अरे बच्चा, ऐसे बोलब्या तो तुहू मारा जाब्या, हमहू मारा जाब बच्चा। हड़बड़ा नहीं बाबा। बाबा बहुत परेशान अही, पैसा के समस्या बहुत है बाबा। हम सुने के आप डबल करत हैं। हाँ बच्चा। हाँ। डबल हो जाए। डबल हो जाए। हाँ, 50 देबे, 100 दे। और जैसे मेहरारू है, एक ठी डबल हो जाए। अरे बच्चा, जौने होत है, ओका करा। अब कहा कि सरग से तरई तोड़ के ले आए, बाबा दे दीहीं, तो ई ना दे पइहैं बाबा। दस दस महादेव। जानता है बाबा, हमार उद्धार करा, जल्दी से फिर करवावा। करवाई यार। अरे कमवा जगह खातिर लिया का है? हाँ, तो ऐसे बोला ना। हाँ। तू तो करवावा। हटा यार, तू सब नौटंकी करे आ, बहस करे आ, का बाबा हो। बच्चा? पहले हम 50 रुपये डालते, एक 100 रुपये का एक दिखावा हमका। एका? हाँ। बच्चा? एका पहले निकारा बाबा, ऐसा ना विश्वास मानब हम। हाँ, हाँ, इसको लो बच्चा। हाँ यार, सही कहा। बच्चा, देख। हाँ, खाली है। देख ले बच्चा, सब केहू। हाँ, ठीक है, ठीक है। डालो बच्चा। ला बाबा, हम 50 रुपये देते ही, एका डबल कई के जल्दी दा। काहे ठीक है बच्चा। बहुत परेशान है। ठीक है, ठीक है। तब विश्वास हो जाए। हाँ बाबा। हमार निगाह में निगाह डालो। हाँ बाबा, एकदम डबल करें। जय भोलेनाथ शंकर भगवान, इसको डबल कर दो। जाओ भागीपुर चौराहे पर बनिया के यहाँ से उठा लाओ, जितना चौराहे वाले से डबल कर। हट। लो बच्चा। अरे, अरे यार, सही मा, हे बाबा, हे बाबा। अरे बाबा, हमारे बाबा, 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 हमारे करा। बाबा, हमारे करा, हम 100 देबे, 100, 200 करा। हाँ बच्चा, कई देबे। हमका 100 दे, 100 के 200 करें बाबा। हाँ बाबा। डालो उसमें। बाबा, बहुत परेशान है, 100 रुपया हम डालत ही, 100 का हमारे एक डबल करा जल्दी से, 100 के 200 करा। बच्चा। हाँ। तू बहुत परेशान हा। हाँ। तोहका हम 500 के नोट देब हेमा। कितने का? 500 का। अरे बाबा, तोहार लाख लाख दुहाई हो जाए, 100 डालत ही। हाँ। हाँ। ठीक है बच्चा। बच्चा। हाँ। बच्चा, हमारे निगाह में निगाह डालिए। हाँ। और देखते रहिए हमारे निगाह को। हाँ। ऐसे, हाँ। ऐसे। जय भोलेनाथ शंकर भगवान, डबल करो, जाओ, जाओ पंकज बाबा के यहाँ, उनके गल्ले से 500 की नोट निकाल कर लाओ। जय भोलेनाथ शंकर भगवान। हट, आ गया। आ गया? लो बच्चा, देखो। अरे यार, बाबा, अरे राम रे बाबा, दुहाई हो, हम गाँव में पूरा कह दिए, अब चला। भैया, काम हो गया है, बाबा की दुहाई हो, चलता ही है। चलो बच्चा, चलो। चला है, मत आ भैया। अरे, तू सबे चला। हाँ? तनिक हमार देखाऊ बाबा का, हमहू अपनों का, तू दो जने पाया खसका जाता। हाँ। हमहू चलता ही। चला यार, हम तो जल्दी चली। अबे यही, लेकिन एक चीज ध्यान देहा, केहू के का जाने ना पावा। हाँ। जेका ऊपरा ओका सारे कसम धरा देहा। हाँ। कि हमका तोका 500 के 1000 बनवाओ, लेकिन आधा हम लेब। हाँ। तो उ लालच बस है, ओहू काम बने, हमरा तोहरा बने। आओ अब चली। की चली जानता है, 10,000 की जहाँ लाई, 10,000 के 20,000 हो गया है। अरे खूब गजब। हाँ, अब तो कमाई, मजा आ गया है। मजा आ गया, लुआठे जा, काम बनता, भाग जाएगा। आयो रे माँ। ले बाबा, हमार कमीशन निकाला जल्दी। कहाँ कमीशन? हाँ, जल्दी करो, निकाला। अरे बच्चा, ये तो छोट मोट ग्राहक लेके आए रहे हैं। हाँ। अरे हम तो खुदे घाटा में ही 500 के नोट ओका दे दीन है। का करे तू पेलवा ले, हम पहले 500 के नोट दे दिया, तो का 100 को 200 दे के रहा। अरे बच्चा, हम कुछ नहीं जानी, हमारे तू कमीशन दे, बस। ग्राहक फंसावा, पहले फंसावा जात है बच्चा। तो फंसाए के ले आए तो? अरे तो अब और बड़वार ग्राहक फंसावा। बड़वार ग्राहक ले आई? हाँ, बड़वार। तो तब तोहका देबे। ओकरी बात पता लागे, तू लइके पेल सता तो हम लगते रही। नहीं बच्चा, देब। आ ना देहा, तो जहाँ जाबे हम हेर के लाऊ, 20 जूता हमरा गाड़ी परे तोहरे। नहीं बच्चा, ना तोहरे परे, ना हमरे परे, तुहू कमा खा, हमहू कमाई खाई। हाँ, नहीं तो हम तोहार सब खोल ही दे बाबा। नहीं, नहीं, खोले जिन बच्चा, ऐसा करा, ऐसा करा। सुना। ले बच्चा, 50 ले ले, अब फिर बड़वार ग्राहक ले आवा। हे बाबा, 50 दे दे यहाँ, 25 और दे देते तो बहुत ठंडी है अपने लगा से। और एक ठी ले आई क्वार्टर मारी के दोनों जने। ए बच्चा, ये क्वार्टर वाली बात जिन करा करा, बाबा आही ना तो पैसा ना मिले, क्यों चेला ना फंसी हैं। दिन भर जय श्री राम, जय श्री राम, संझा की 100 ग्राम। तो संझा वाली, संझा की बात क्या? चला बच्चा, फिर जा हेर के लेके आवा। हाँ। ग्राहक, बड़वार ग्राहक लेके आवा। ऐसा है बाबा, यहाँ जंगले में कहवावे के राजी ना है। हाँ। तू चला भागीपुर चौराहा पर, एक से एक ग्राहक आ। हुआ? हाँ। ये ना यहीं? नाही, यहाँ आवे में जानता है, जंगले में के आए ठंडी में। चलो बच्चा फिर। हाँ, चलो। चला। चला। उठाओ, उबू, उबू, चला। चला बच्चा। हरिओम, हरिओम, हरिओम। पंकज बाबा, अरे हाँ, उनका करेरे पेल देंगे। चलो, चलो। आओ, जल्दी आओ। हरिओम, हरिओम, हरिओम। जय महाकाल। बाबा। हाँ। अब अपन ढंडपाली चालू करो, भागीपुर चौराहा पहुँच गया। पहुँच गया, ई है या? हाँ। चला। अब अपन ढंडपाली चालू करा। हर हर महादेव, जय गुरु गोरखनाथ की। बच्चा। हाँ। केहू के दुकान पर ना जाब हम। हाँ। हम यहीं बैठब। अच्छा। और बुलाए ले आवा सबका। अच्छा, ठीक है, बैठा, हम बुलाए ले आवा। हाँ, बुलाए के ले आवा, हम यहीं बैठब। आवा, बैठा। हाँ, ठीक, बैठत ही यहीं बच्चा। बाबा, बैठा, हम ले जाए के आवत है। जा चेला पे। हाँ। जा, जा। बैठा, बैठा। जा बच्चा, लेके आवा। आराम से बैठा। हर हर महादेव, जय गुरु गोरखनाथ की। बम बम भोले। का हो पंकज? का हो अजमत, कैसे? अरे बाबा, आ गया है यार चौराहवा पर, कहे रहे डबल करावे के, अउबे न भैया। चला यार, चलते, हम तो लगते हैं। आवा जल्दी, डबल करावा। 10 के 20 ले। रच के रुका, हम उन्हों बुलाए ले। हाँ, बुलाए ले। ए मिट्ठू। हाँ भैया। यार, जौन कहत ना रहे, रुपया डबल करत। अच्छा, कहाँ रहे? हाँ, हाँ। वाह, बाटन चौराहा पाओ, चलते हैं, रुपया हमरे तोरे हवे बा, सबके हवे ना। आज ज्यादा लग चला। हाँ, जल्दी चला। ठीक है, पैसा नहीं। जल्दी चला यार। हाँ, चला। जल्दी चला। यस बाबा, हियाँ बैठा। बाबा की जय हो। खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बाबा, जल्दी से मार कर, डबल करा। कह दे दुकानिया, जौन है पान उनके बहुत ग्राहक भीड़ लगी है, चुप्पे से हमार कह दे निकली। ठीक है बच्चा। जल्दी निकाल। कह दे, कह दे बच्चा। ऐसे ना करबे? नहीं बच्चा, हाँ? जादुई मटकी है हमारे पास। अच्छा, जादुई मटकी है? हाँ, जादुई मटकी से बस डबल करी थे बच्चा। एक मटकी में कुछ नहीं होता, ऐसे नहीं होता है। हाँ। हाँ, मटकी में डालेंगे। जल्दी करा बाबा, हम दुकान छोड़ के आई समोसा। ठीक है, ठीक है बच्चा। ए, ये। लो बच्चा। पैसा वैसा इतना डाया बाबा। देख ले बच्चा। नहीं, पैसा सब केहू देख ले भैया। देख ले बच्चा। हाँ, ना डाले यहाँ हो। हाँ, डाला। ला, हम आऊ डाल देते हैं, दोनों जने के साथे दे दे। ठीक है बच्चा। और हम सब भागी। ठीक है बच्चा। हरि ओम, हरि ओम महादेव, भोलेनाथ शंकर भगवान। गल्ले से पैसा निकाल कर 500-500 की नोट लेके आप आ जा। काहे के लेके जाओगे? ना लेओगे? हट! काली काली महाकाली, ब्रह्मा की बेटी, इंद्र की साली, जाय बसु बरगद की डाली, जहाँ बजायु दूनो ताली, जेके गल्ला बंद हो, गल्ला बंद हो, खोल के लाओ, खुला हो तो उठाए के लाओ। हट! लाए दे कहीं। आए के बाबा, बा झूठ नहीं, भाई, भाई, भाई। आए जाता है बच्चा। जा, बोला, भोले बाबा समोसा वाले के यहाँ से ले आओ। जा, समोसा उनका मशहूर हो रहा है, हो जा है। अच्छा, पैसा ज्यादा कमाते। बहुत पैसा कमाते हैं बच्चा। पैसा कमाए वाला, वो मान काला नमक डावत है, मिर्चा डावत है, तेल मसाला बहुत डावत है। यही से समोसा उनका ही मशहूर होई गया बच्चा। अच्छा, गल्ला पैसा हमें चला है। हाँ बच्चा, जा खींच के लाओ। ऐसा हो ही ना सकत, सब करत हाँ। खींच के ला दे। हुआ तो जल्दी से ला दे रहे। हाँ यार, हुआ 1 घंटा ही यहाँ काज निकाल देखता है, इतनी भीड़ इकट्ठा हुई है यार। हम सोचे चुप्पे से ले ले, निकाल ले बे, जो ना लो। चला जा। पैसा चला गया यार, 10,000 ला रहे। जा बाबा, चन्ने मिस्त्री भागीपुर चौराहे पर चले जा, उनके यहाँ से ले आओ। यार, हमके लगता चूतिए बने। उनके यहाँ से क्यों लाते? वो पानी में सुराख हेरा थे बच्चा, इसलिए वहाँ से उठाकर चन्ने मिस्त्री के यहाँ से लाओ। अरे बाबा, जल्दी से पैसा दे हमारे। हट, ला दे। ला दे यहाँ। ला दे। करा। जल्दी करा। जल्दी करा। हाँ यार, झूठो नहीं आया है। हाँ? हाँ यार, झूठो नहीं कहा था। ए बच्चा, हमका कम समझत है का तू? यार, कम हबे यार, 1 घंटा हुआ गा रहे, तुरंत मिल के रहा। बताई। दिखाई? हाँ, दिखावा। पीछे हट बच्चा। अरे बाप। अरे, अरे बाप, बच्चा रहा। ओ महाकाल। अरे, अरे, ये जल्दी, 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 ए, जल्दी। चलो यार, नहीं सब हम ही घेर लेंगे। चलो जल्दी, जल्दी। अब बाबा, हमार कमीशन लेवत है। तू ग्राहक भेजे रहे, जल्दी करा, जल्दी निकाला। कैसे ग्राहक भेजे रहा बच्चा? अरे भाई, तो सब हम ही खोल दे, चौराहा बता दे। और ये पटक के मारा जाबे, जल्दी करा हमें। जवन पैसवा डबल कीन का सब उठा ले गए सारे। के? उन्हने जवन लेके आए रहा, ग्राहकवा जवन भेजे रहा, सब उठा ले गए हमरो का। अरे राम हो, मारे नाश कर गया, काहे पकड़े ना है? तू कहाँ रहा? बाबा, हमार कमीशन निकाला। अरे बच्चा, सब तो उठा ले गए, कहाँ से हमका ज्ञान ज्यादा जिन पेला। जल्दी बतावा, जल्दी निकाला। अब बच्चा आया है ना, है बच्चा। जल्दी करा रहे धोखा भाई। क्या बनवा? जल्दी अरे बता। बच्चा है जिन मार। जल्दी करा। जल्दी मारा बच्चा। ये लो झोरी घंटी। अरे। ए, या। अरे बच्चा। खड़ा हो। देश के यहाँ देखा। हमसे कुछ नहीं। अरे बच्चा, हुमा का हेरा था? अरे चलो, चबात रहे, अरे बच्चा, करिए से खराब हो बच्चा। एमा देखाओ। अरे बच्चा, रहाई दे बच्चा। ए, हफ्ते ले है, हमार। अरे बच्चा, कुछ ना है ना। ए। हाँ, कुछ ना है बच्चा। कुछ ना है। एमा देखाओ। उमा का हाथ डावत हा बच्चा। अरे बच्चा, अरे बच्चा, उठा, कहाँ पकड़ा था? उठा, उठा, लेके भगवैया है का? अब है तो अरे बच्चा, एक झील लेके भागा बच्चा। बहुत कीमती है बच्चा, ये। नहीं, एक झील। हे, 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 हे।